ले निकर जो अपन बोरिया बिस्तर लइके हमेशा हमेशा के लिए हमरे घर से। जे हमरे महतारी बहिन के कदर नाई करे, ओकर ई घर में कौनो जगह नाई बाटे। नहीं, हमें घर से ना निकालो छोटू, हम कहाँ जाब अपन घर दुआर छोड़ के? नैहरे, नैहरे जाबू और कहाँ जाबू? नहीं, हम ना जाब नैहरे, हम अपन बेइज्जती करावे ना चाहब, टोला मोहल्ला गाँव वाले का कहिए। ये कहिए कि बिटिया अभी ना आए रही, फिर काहे आइ गई? हम ना जाब अपन बेइज्जती करावे, अपन भौजी, अपन महतारी के बेइज्जती करावे, इज्जत लेवे, हम ना जाब नैहरे, हम ना जाब। हे फलाने के धिया, हे मोटका के ननद, हम जानित है तू कितना इज्जतदार घर के हो, कितना इज्जतदार ही हो। इतना ही इज्जतदार होतू तो हमरे बेटवा को बोला के नाई गन्ना खेते में और हरी खेते में मिलतू चोरी चुप्पे से, तब कहाँ गया तोहरे भौजी की इज्जतिया, तोहरे माई की इज्जतिया? बड़ी यही इज्जत वाली बने। हमरे सोना जैसे बेटवा के फांस के करेठो आके हमरे घर में बैठ गई ने। हमरे बेटवा गोड़वा धोनो ना रही करेठो। का जानी कौन जादू मंत्र के हमरे बेटवा फंसा लिए ही। वही के तो आज हम सजा भोगित हई। का से बोले भौजाइन के हम बतिया मानी नहीं है, वही तो आज ई दिन ना हमें देखे के पड़त। छोटू, हमें घर से ना निकाला। छोटू बेटवा, आज एकरे बाती में आए भर ना, भाई एकरे मुंह पे दे मारे और लात मार के धक्का मार के घर से निकालो एके। निकालो घर से का, निकालो, जाओ, ऐसे मार मारो कि कब्बो आवे ना ई घर में। ले निकलो, और कब्बो अपन शकल ना दिखाए हमें। अरे बाप रे बाप, तो अच्छा दिदा होई जा पुनारा और फोन दे तो मार के। अरे बाप रे माई हो। अरे माई रे। अब देखो नौटंकी बाज के फलाने धिया के। अरे यार फूल के बनी हिन फूल के। बेहोश मारे इनके आँखें दिदवा फूट के भतार काटो करिया ठगू ठोलो। भैया, अब लात मार के इन्हें घर से निकालो खदेरो। जब से आइन तब से हमन से झगड़ा करते रहते हैं, हमेशा हमसे झगड़ा करते हैं, हमसे झगड़ा करते हैं। निकालो इन्हें घर से बाहर। विश्वास नहीं करबो भैया, हमार झोटा उखाड़ उखाड़ के मारत हैं रोज। हमसे पूरा घर के काम करवावत हैं, बोलत रहे रहन भैया, लेकिन आज बोली तो तुमसे बताई था। छोटू झूठ बोलत नहीं है, हम ना झगड़ा करत हैं तोहरे महतारी बहन से, हम ना मारत रहे अनपचन के, अनपचन झूठ बोलत ही। हम कुल काम अकेले करत रहन, क्या जाने कुछ नाई करे दियत रहन। छोटू, हमें घर से ना निकालो, कलिया हमसे कोनो गलती नाई बा। हम नाई जानत हन कैसे नमकवा मरचवा तेज होई गा सब्जी कलिया में। हम नाई जानित, हम नाई डाले रहन, हम हिसाब से डाले रहे। हमार विश्वास करो छोटू। तू कहे का चाहत करेठो? हमरे सब झूठ बोले था? हमरे बिटिया ओस नाई बजतू, हमें नाई मारती उरती, कलिया नाई खाना में नमकवा को तेज डाल रही मरचवा उरचवा। जान बूझ के तेज तीत बनाई दिए थी, जान बूझ के। अरे कुल कलाकारी अपने करे थोप देती हमन के ऊपर। अब ऐसे सूढ़ एस खड़ा रहो बेटवा कि कुछ बोलबो अपनी करेठी मेहररुआ के। देखत नहीं झूठ पे झूठ कैसे बोलत जाती है। कहती हम लड़बे नहीं करी थे, मनो तोहरे समनवा कलिया देखत रहो कैसे बोलत है। और कहती लड़बे नहीं करी थे, हम झूठ पे झूठ बोलत जाती करेठी। तारे मुँह बाकी होई गया, मैं अपने मेहरिया के बोल पावत था। देखो, इज्जत से यहाँ से चली जाओ, नहीं तो अब्बा हमार हाथ गोड़ उठ जाई, तोहार एको हड्डी पसली बची ना, यहाँ तो चली जाओ, नहीं तो हमरे घर से। एका जाने लिहो गुठला, नहीं तो कायदे से निकल जाओ हमरे घर से, निकल जाओ कही था हम। अरे हमार भौजी लोग कहाँ रह गए हो? अरे जल्दी आओ, जल्दी बचाई लो अम्मा, ना तो घरा पर मिलके अम्मा कुल मार डरी। अरे हमार भौजी, भौजी आओ जल्दी से। सतियार ना है तोहर भौजाइये, जौन तोहरे एक ठो फोनवा करे पे दौड़ी दौड़ी चली आई है तोहरे लगा, हाँ? भौजी लोग के अपने बलाए हैं, हमरे सब डरा जाब का तोहरे भौजी लोग से? जे डराते डरा तोहरे भौजी लोग से, हमरे सब नाई डराई था। चाहे जेका बला लो, चाहे अपने भौजी के बला लो, चाहे अपने भौजा के बला लो, हमरे सब नाई डराई था केहू से। हुड़ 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 दबंग दबंग दबंग, हुड़ हुड़ दबंग दबंग दबंग, देखो आ गई दबंग। हुड़ हुड़ दबंग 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 दबंग। अरे बाप रे बाप, आई गए का तीनों भौजाइये। कहूँ हमार पोल ना खोले, दूध के दूध, पानी के पानी ना कई दे अंधेरे। कहूँ हमार असली रूप सामने ना आ जाए सबके। अरे बाप रे बाप, बहुत जोर से घबराता हमार मना। अरे हमार भौजी लोग, अरे हमार अम्मा। देखा थे हमार तीनों पतोहिया, देखा थे हमरे फूल जैसे बिटिया कौन हाल कर दिए। इन मार मार के ओकरा क्या करिया कर दिया इनको गाई जरा के पुतवे। शांत हो जा गुठला, शांत हो जा बरुआ ना, अब आई गई तोहर तीनों भौजाइये। अब तोहरे संगे केहू कुछ गलत नहीं कह पाई। शांत हो जा हमार बहिन, अब सब कुछ अच्छा हो जी। अच्छा, टेंशन ना ले हमार गुठला ननद रानी। है दुई चुरका ढुचुला बुढ़िया, तारे पता नहीं इतना मार मारी हमरे बिटिया की, मार के आँख सुजा दिए है। देखो देखो हमार तीनों हिटलर है पतोहिया, इना पे तहार बैंड बजाई है ढुचुला बुढ़िया, दुई चुरका हो। टेंशन ना लियो तोहरे लोग, जितने तोहरे सब हमरे बिटिया के सताए हो, तने आज तोहरे लोग कूचा जाबो आज। हे ढुचुली बुढ़ियो, हमरे दुआरी पर हमरे इनके धमकावे छी। अरे तू चाहे हिटलर लाओ चाहे पिटलर, हमरे सब केहू से नाई डरावा जात है। हिटलर लाओ चाहे पिटलर, हमरे सब नाई डराइत है। अरे हिटलर होइए अपने गाँव घड़ी खई है, यहाँ के नाई, यहाँ नाई दादागिरी चलिया। ए छटंग पिद्दियो, पिद्दी हूँ, पिद्दिए रहो। माई बने कोशिश ना करे, ना तो जबनिया खींच के भनभना के फेंकब, जाए कोनो गन्ना उन्ना खेते में गिरबू पिद्दियो। एका तू जाने लिहो। आओ, आओ, तनी हमार जबनिया खींच के देखो, तनी छुई के देखाओ तो। ये हमार बड़की जिज्जी बहुत बोलत ही पिदिर, पिदिर, पिदिर। हमें तो लागत है ना, ये कुल जड़ के फसाद हो। अरे, ई जहर के पुड़िया हो, जहर के पुड़िया। ये हो, ये हो, बड़की जिज्जी हो, बंदूकिया निकाली, दाग दे, धाय से दाग दे का, पिद्दिया के। अरे, देखी ना, अभी जरूरत नाई बाटे ये का। जब जरूरत रही ना, तो निकाल के दाग दे, तीन के तीनों जने के धाय, धाय, धाय के दाग दियो। अरे दादा रे दादा, बुढ़िया और तीन को तीनों बिना खूने सवार बा, खून से खर्राइल बाटिन कुले। हमें पा दिहे ना तो कुल कच्चे चबा दिहे दादा रे बाप रे बाप। अरे बाप रे बाप, बड़ा डर लागत है हमें। है दू चुरकाहा बूढ़ा, अब बताइबू कि हमरे नंदिया कौन गलतिया बा कि जौन ओका हमेशा हमेशा बोरिया बिस्तरा पारी के भेज देथू नइहरे? बताइबू कि खड़ी रहबू बाय? अपने नंदिया से खुद पूछ लो का का गलती करत है, हमरे से का का बताए इनका गलती। फिर तू बोले पिद्दियो, फिर बोले नाय मनबू, ऐसे तू नाय मने। वो चढ़ा दिया मोटरसाइकिल निकल चली दिया पटवा तो, हाँ, चढ़ा दियो। बहुत टिपरी टिपरी बोलत ही। आनी के बिटिया के बहुत इज्जत उछालत हिन दुई चुरकाहा। अपने बिटिया के संस्कार ना सिखाइन कि जब तू बड़े लोग बात करे तो बीच में टिप्पी टिप्पी नाय बोले चाही। अरे पिद्दी हो, पिद्दी रहा, ज्यादा अइया ना बनो। हे देखी रहिया, कुछ बोले वाले जरूरत नाय बा। इन्हें वैसे नाय मने, निकाल बंदूक के, निकाल। सबसे पहले ही तारी पिद्दिया के बहुत बोलत ही टिपी टिपी रे। ला दागी ये का। निकाल, निकाल, निकाल बंदूकिया, निकाल ना, पिद्दिया का आज दागी छोड़ब, निकाल तो जल्दी से। नहीं, नहीं, हम कुछ नहीं बोलब ना, बंदूक उंदूक नहीं कर, हमें ना दागो, हम ना चुपा मार के खड़े रह, हम कुछ नहीं बोलब। हाँ, तो तोहार ये भलाई ये बाप चुपा मार के खड़े रह, कुछ बोले ना। हे नंदोई जी, अब बताई बा कि हमरे नंदिया कौन गलती, अब कौन गलती करे ही कि जौन ओका बोरिया बिस्तर निकाल के बाहरे बैठाए हो, बताइबो तनी, हाँ? बताओ तनी तो। केतना हम इनके गलती बताई, एक गलती हो तो बताई, केतनो मना करत गलती पे गलती, गलती पे गलती करत जात ही ने, और उल्टा गलतियो आपन नहीं मानत ही। हमरे सब केतना बर्दाश्त करी, जब देखा तो हमरे महतारी बहिन से हमेशा झगड़ा करत रहत ही, हमेशा। ना खाना पानी बनावे के सहूर, ना कुछ के ढंग है, का जानी का सीखे, का जानी तोहर पचन का सिखाए भेजे ही। अब इन कल ही खाना बनाए रहे, नमक मरचा तेज कई दिहे रहे, एकदम जहर बना दिहे। त अम्मा कहिस कि मनो खाना में नमक मरचा तेज है, तो कहत नाई हम नाई छोड़े हन, हम तो हिसाब से छोड़े हन, अपन गलती मनही के नाई तैयार रही। अरे खाना जब तू बनावत तब क्या डाले दी, हिसाब से जब डाले रही। अब बताओ गलती करत हिन, ऊपर से गलतियो नाई लियत हिन, तो गुस्सा नाई लागी, ऊपर से हमरे अम्मा झगड़ो करत हिन। अरे मोटका अपन नंदरानी कर तू सुनी हो, ऐसे हमरे सबके संगरी करत हिन। तू चुरकाहा बूढ़ा, तू चुप्पे रहो, चुप मार के खड़ी, जब तुमसे कुछ बोले कह दे तब्बे बोलो, ना तो चुप मार के खड़ी रहो। कहो गुठला, ये सब हमरे सिखाई भेजे रहे कि जाए कैसे खाना बनाए और जाए सास ननद से झगड़ा करे, ये कुछ सिखाए के हम भेजे रहे। आज तू तो अच्छे से खाना पानी बनाए के सिखाए रहे, तो तू यहाँ आज गलती कैसे करत ही, बताओ कैसे करत ही गलती? अरे हमार भौजी, हम हिसाब से डाल रहे नमक मरचा, हम ना जानत कैसे तेज होई, हम ना ढेर छोड़े रहे हमार भौजी, हम हिसाबे छोड़े हैं। होशो हवास में बनाई थे खाना, कौनो बेहोश होई के ना हम बनाई थे। हम केहू से झगड़ा कल्ला नाई करी थे, ना अपने सास से, ना अपने ननद से। जैसे सिखाए रही वैसे हम रही थे, बहुत बर्दाश्त कई के रही थे। भौजी हम नाई कौनो गलती करी थे, फिर भी अर पचन के मुँह सीधा नाई रहत, फूलल रहत हमेशा। कोरवा हेरत रहत लड़े बाजे खाती हमसे। हाँ, हमार बड़की जिज्जी, गुठली हमार खाना वाना नीक बनावत ही, महीना दिन के पहले से हमरे के सिखावा जात रहा, केतना बढ़िया खाना वाना बनावत ही, तो यह कैसे गलती कर सकत ही? यह हमार बड़की जिज्जी, दाल में कुछ काला नजर आवत है, काला हमें तो। अरे दखिनहा, दाल में कुछ काला नहीं, हमें पूरा दलिये काला नजर आवत है। हमें कुल समझ में आवत है, अब इनके सबके चिड़िया चरित्र। का समझ में आवत है तोहरे लोग के? अरे तोहर नंदिया सही बोलत है, हमरे सब झूठ बोले थे का? ये हमार बड़की जिज्जी, हमें तो लागत है पूरा जड़ी के फंसा दिया हुआ नगिनिया, छोटकी है नगिनिया हुए। ये मोटका दुल्हन, अरे ये महतरिया घेवे हो नगिनिया, अरे ये नगिनिया जेकरे पीछे पड़ गई है, बिना डसे छोड़ी है नाई। अरे हमरे विष बोलत है, विष, अब हमरे गुठली के बिना हमरे डसे छोड़ी है नाई। बचा ले मोटकी, बचा ले हमरे गुठली, बचा ले। बुआ पहले तो हमरे पेटवा पर से हथवा हटाओ, हटा। एक तो दिमाग खराब है, गुस्सा लागा है, ऊपर से तू गुदगुदी लगा तो अब बाहर से कुल कमवे खत्म हो जाई। हटाओ तू हथवा, हटाओ। अरे मोटका दुल्हन, ये ललकी हो, ललकी, ललकी, हमरे पेटवा फतो रहती, हमारा तो तोहरे पेटवा चल जाता, का करी ये ललकी हुए। अपन अपन हाथ बटोर के रखो ना तो पकड़ के तूरे देबे, हाँ नहीं ते। हाँ तो दुई चुरकाहा बूढ़ा, सीधे सबसे अपन सच्चाई उगले तो कि हम अपने तरीका से उगलवाई तू से। कैसे सच्चाई हम मोटकनो, कैसे सच्चाई? अपने नंदी कोनो गुण सहूर सिखैले हो नहीं ना, खाना पानी बनावे आता रहे तो हमरे सबको शक्का करत छियो। मोटकनो, ऐसी दी बूढ़ा हाथ लगा, ऐसी तूरी दी। कहा थे हमरे पेटवा भातवा ना दरो गुदगुदी लागत है, मैंने तो तब नहीं बात मारा तू, ऐसी तूरी दी। अरे ये गोरहलकी हो, गोरहलकी हमरे पेटवा धरते, हमारा तो तोहरे पेटवा चल जाता। एक काम करो, उतर जाओ, उतर जाओ, फटफट बस उतर जाओ। है तू चुरकाहा बूढ़ा, तू हमारे सबके अभी जनते ना, हमारे सब अपने गांव के हिटलर हो, हिटलर दादा दादा आए होई। अपने घर के बड़ी बड़कवा हुई तो वो कुल साइड में रखो और सुनो हमरे सबके का आवत है। अरे हमरे सब उ मेरे मेहरारू हुई कि अगर कौनो चीज ताक दिए ना तो खड़े झुरा जाई। हाँ, जानत नहीं हो हमरे सबके टोना टटका जादू मंतर भी आवत है। हाँ, अच्छे अच्छे लोग के हमरे सुधार दिए हन। जब तो ना गोली पूरा सच्चाई तो तहार उ दशा करब, उ दशा करब ना कि तहार कौनो ठिकाना ना लगे, जहन्नुम में तू पहुंचा देब, जहन्नुम में। अरे दादा हो दादा, तो लागत हमें कुल सच्चाई बतावे के परी, लागत अब हमें अपने बेटवा के नजर से गिरही के परी दादा। एक ठो बिटिया बा हमरे आगे, कुछ ऊंच नीचे हो जाए दादा तो के देखी? हम जहन्नुम में अपन जिंदगी नहीं डाले चाहित है, अब तो कुल बतावे के परी दादा, लागत अपने से अपन पोल खोले के परी। अब हमार सच्चाई सबके सामने आ जाए, सबके सामने दूध के दूध पानी के पानी हो जाए दादा। अरे दुल्हन का बताई, गए हैं रसोईया में हम पानी पिए, तो वही नमक मरचा के डिब्बा धरा रहा, तो बस हमारा थोड़ा लगा, बस वही हम गिर गया। और का बताई हमार दुल्हन, हम जान के नहीं गिरा रहे दुल्हन, लेकिन गलती हो गई, हमें ऐसे नहीं हमें करे लायक रहा, हमें बता देवे लायक रहा। ये हमार बड़की जीजी, ये बुढ़िया हकलात ही, हकलात ही, ठीक से पूरा सच्चाई बतात नहीं, फूक दे मंतरा, फूक दे, झुरा जे खड़े राख बन जाई बुढ़िया, उहे करही के परी अब। बताई था, बताई था, हम पूरा सच्चाई बताई था। रुक जा, जादू मंतर ना फूको दुल्हन, ना फूको, बताई था हम। हाँ, ता बोलो, मंतर तो पढ़ी लिया, बस फूके भर के दिए रहा, बोलो नहीं तो जल्दी से। अगर नहीं बोले ना तो फूक दे, फूकी का, फूकी, फूकी। अरे मोटका दुल्हन, पता नहीं का समझा भेजे ही गुठला के कि जब से आए तब से कोनो गलतिये नहीं करे थी ने। कितना हम बोले फटकारे थे, लेकिन कोनो जवाब नहीं दिए थी हमें। और कोनो में गलती मिलते नहीं कि इन्हें बोले फटकारी झगड़ा हुआ है, तो बहुत दिन हो गया झगड़ा नहीं भा रहा। वह दिन छोटू भी घरे रहे, तो हमरे दिमाग में आला तनी झगड़ा वगड़ा कराई दी। ई ना तो हम और हमार बिटिया दोनों मिलके सब्जिया में नमक और मरचा मिलाई दिए रहे। हाय रे दादा रे बाप, तोहरे सबके बात सुन के हम अपने मेहरारू पे इतना अत्याचार कर दिए हैं। ओका हम इतना मारन पीटन, ओका हम घर से निकाले के बोल दिए हैं। अम्मा, हमें तुमसे ई उम्मीद नहीं रहा। देखो दामाद जी, देखो अपने अम्मा के करतूत। अरे भाई, जब तोहार नहीं भाई ना, केहू के नहीं होई है, और सब अपने घर में सुख शांति है, लेकिन अब कलह ये रखन कलह। भैया बाबू लोग, वीडियो यहीं तक के रहा, और वीडियो अच्छा लगी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब करो और देखत रहो बार बार प्रियल कार्टून चैनल।